अरे यार, हे कमल भाई। अरे यार, भैया यार, भैया राम राम। भैया राम राम। राम राम। और का हाल है? ठीक है भैया, और ठीक कमल भैया। भैया। कहाँ तो सुबह घूमत आया बगिया में? अरे ये अमवा क पेड़वा देखे। बौरा फरा कि नहीं? अमवा तो यार कुचान तो है यार। कुचान नहीं कहते हैं भैया, बौरा क्या है टाइम। अच्छा हाँ, बौरा। हाँ। और सुबह कहाँ यहाँ घूमत आया? तुहिन सुने छुट्टी पावत रहा भैया, तो सुबह रास्ते में खड़े रहे तो कहे यार कमल भैया से खुशी के मारा। पार्टी वार्टी की। और कहाँ लौटे भैया? बस ड्यूटी से लौटा थे हम। चला ठीक है, चला भाई, भाग चला ना, भौजी मरिहैं, हम जानते हैं। नहीं, राशन ले ये भौजी ना। हाँ, तो राशनवा ले आया ना, भौजी बस सही। खियावा ताई मोटवावा। हाँ। चला निकल, चला फिर, चला। चली फिर। हाँ। बिल्कुल, बिल्कुल। जाने? का भैया बतावा कमल? तू सब यार पढ़त लिखत है कि ना यार? पढ़ी थे भैया। का पढ़त हो बे? भैंस गोबर छितरान रहा, देखी चारों कइती बीड़ी सिगरेट पियत। अरे पढ़े जाकर देखा अपने शंकर भैया देखा, मास्टर बन गया है आज। प्रकाश चाचा के देखते हैं, आज उनका चांदी आए। बतावा यार कमल भैया, हमहू यार पुलिस उलिस में हो जाई, बहुत पढ़त लिखत है। हो जाबा, जब पढ़बे लिखबे तब होबे पागल, ऐसे फ्री में थोड़ी हो जात हिन। का हो? यार भैया, हम नहाए धोए ना ही यार। अरे मालिक, नहाए धोए में पुलिस होत हिन कि जौन है दौड़े धूपे पढ़े लिखे पुलिस में होत हिन? हम सोचे नहाए धोए सोचे। अब जे होई गे, होई गे। किस्मत है भैया सब। बहुत मेहनत करे पड़ता है, ऐसे नहीं जानता है पुलिस और आर्मी हो जाता है लोग। अबे दीपका। हाँ भैया। सुना तो ये तोहरा आजकल बीड़ी उड़ी बहुत पियत है यार। नाही भैया, के बताए थे? रहबे एकदम सुअर सुअरे का यार। नाही भैया, अब ना पी थी। चोरवा के ना जाए के अरारी में लुकाए के बीड़ी पिया। या नहीं लिया जा, थिंबा समोस ना जाए। या बा यार। अरे भैया का बताई, हम लिया कहान कर गए। अब आवत जात रहा थी साथे लौंडा ही, अब इंजॉय हम लेत रही तो वही में होई गए हो एक आध दिन भूल चूक बस। का कमल भाई, का हाल है? ठीक है, गाड़ी बंद करा, यहाँ आवा तू तो यार। अरे यार, लोहा वाले मनई हैं, देखा था? एक केवाड़ा खिड़की में इतना छेद कर गए हैं कि दबंग में सलमान खानो छिदिए को उतना ना छेद करे हुए हैं। सही कहा भैया। अरे यार, हमारा कमवा हुए है। आदमी कंफ्यूज हो जात हुए, साला कौने खिड़की छेदे के जाए कि दरवाजा वाले छेदे के जाए। सही छेद कम करा, नहीं सलमान खान तो उसे पीछे हो जाएंगे। अरे यार, रुका यार, फोन आता है यार। के के यार फोनवा हो? बड़का साहब के यार। बतला ले। हेलो, हाँ सर, हाँ ये दीपुआ है साला। के है? ना, अरे नहीं, नहीं, नहीं। भौजी अहन तोहरे बे। का कहत हिया यार? कहेन ओनहन उहीं रस्ता में तोहका हैजा गाड़ी, दोना गाड़ी मिल जात हिन। अब कहा लेत हिन पैसा सारा चूस। तो? दारू पिया, सिगरेट पिया, ओनहन के भगवती गाड़ी के का करे। जौन घिनी घिनी गाड़ी देत यार हमार मेहरारू, तो ना निघरघट है का बे? हम इनके अकेले गरियावत हिन कि सही लोग गरियाई? सब के गरियावत हिन। नमो लइके? नमो लइ ले, जानत ना है, ओनहन निचवन। ऐसे डायरेक्ट हमार मेहरारू, तू सबे नीच है यार, जो हमार साथ है और। जा दे यार, गरियावा दे यार। जानता है, हमार मेहररुआ कहे, "का ना निचवन के साथे का करे मिल जाए?" हम कहे, "हम कहाँ मिल जाए? रास्ता में खुदे सारे मिल जाते हैं।" बैग उग दे, बैग दे। चली घरे यार, जानता है? नहीं जा यार, ठीक है, हाँ, जा, जा, जा। तू बे। बिल्कुल, तू जा। सजो के मिलबे? देखी, मैडम निकले नहीं है तो आप जरूर आए। दोस्त यार है, बचपन के दोस्त आ रहे हैं, खर्चा करब, टेंशन न ले, जानता है? हमार मेहरारू को भले गरियावत इनका सारे का। इनके पीछे पैसा थोड़ी खर्चा करब हम। चूतिया सारे गोला दे दे, हम जाते घरे सो जाब, अउबे न करब। यार जाने, उनके फोन आए। अच्छा। जब उनसे पूछे के या हो ना, कहेन बड़का साहेब के, हम कहे के बड़का साहेब, कहेन हमरे मेहररुआ का। अच्छा। यार वो बताएन कि हमका बहुत, मतलब अपनों सबका बहुत घिनी घिनी गारी देते हैं। उल्टा सीधा बोलते हैं यार। मारा उनके का 100-200 रुपये दारू पी, अपने सब मरत ही। अरे मेहरारू होथिन भैया कि मनसेधुआ वैसे सारे होथिन ना। हाँ, वे अगर होई गवा तो मेहरारू पल्लू में बन्हाए जे आथिन। अरे तो का जाएंगे नहीं ना, ना हम से भी कबो जाबा, वो जाएंगे नहीं। चला फिर अपने सब चली घरे। चला ठीक। अगर आ जाए तो ठीक है। और का यार, ठीक है। चला, ठीक है, कल मिला जाए। चला, सजोवा कहीं भैया आवत है, सजो को हम फोन कर चला आया है। अरे हमारा आओ साहिल, चलिए अपने सब। और का यार। बंद करे, बंद।